इन्हें 50 दाएं बलाई सुनबो ना करत। छोटकी, ए छोटकी, सुनबो ना करी है। बतावा, पनियो भुलाई गए। छोटकी, ए छोटकी, अरे घोड़ा के माई सुनबो नाई करत, इन्हें 50 दाएं बलाए। जब देखो तो हमेशा बुलाती रहती है, पता नहीं कौन सा काम रहता है इनको। बतावा, कौनी दिन से हम गोहरावत हई, इनका हम पागल नजर आवत हई, समझ में ना आवत बा। क्या है दीदी, क्या हुआ? क्या हुआ? आओ माटी लगावा। क्या हुआ, क्या हुआ करत हई? आई हो दादा, इनका देखा, तू तो देश भरे के माई होई गया हऊ, पूरा बचरवा के ओढ़े। हमहू के फेल कइ दे हऊ तू तो। झोटा खोल चलिया हऊ। दीदी, मैं तुमको एक बात बताऊं? हाँ, हाँ, छोटका, बतावा, बतावा। देखो, तुमको ये सब करना आता है, मुझे ये सब करना नहीं आता है। आई हो दादा, इनका देखा, इनके कुछ करे नाई आवत। तोहका काउ लागत बा? हम गरीबे घरे क हई, हमहू बड़न घरे क हई, लेकिन हमार माई ने हमका माटी गोबर करे कुल सिखाए बाटे। देखो दीदी, आपकी मम्मी ने ये सब सिखाया होगा, बट मेरी मम्मी ने ये सब करना नहीं सिखाया, ठीक है? छी, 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 मैं इसको अपने हाथ में लगाऊंगी, छी। आ हा हा, तू ना करबू त अपने भतारे के बुलावा करे। जा। रुको, अभी मैं उनको बुला के लेके आती हूँ। जब देखो तब हमेशा उनके ऊपर चढ़ी रहती हैं ये। अजी सुनते हो, कहाँ हो? इधर आओ तो। क्या हुआ जी, क्यों चिल्ला रही हो? चलो देखो तो तुम्हारी भाभी क्या बोले, चलो तो। चलो, क्या हुआ, कुछ बोलोगी? हाँ चलो देखो। का हो भौजी, का इनका कहत हऊ? का हम इनका कहत हई? मुझसे मिट्टी लगाने के लिए बोल रही थी, मैं मिट्टी लगाऊंगी, मुझसे ये सब नहीं हो पाएगा, ठीक है? Relax baby, relax. अरे मैं बात करता हूँ ना। का भौजी, अरे जवन काम बा हमसे कहा, मैडम से का कहत हऊ? ओहो, हईवा धर हमार मनसेधू आए लायक ना बाटे। और तू मेहरारू बहुते बदल गया, मेहर बसा होइ गया है तू। पहिले कहत रहे भैया कुल कमो कराई ले, तब तो कहत रहे हमसे ना होए। अब कहते हम ही कुल करब, अब तू ही कुल करे लायक है। हमार मेहरारू पढ़ी लिखी बा, माटी लगाए, माटी लगवाइबू तू हमरे मेहरारू से? का रे मोटकी, का चिल्लाहट करे थे? आय? सोवे ना देत हन, मारत हन, चिल्ला के धई देत हन। का भाई बताइबू? हईवा धरू, गड़ियन हुर लेबा। हाँ। उन्हें पता रहत तोहार। रोज तो हम अकेले करबे करी थे, आज वो अकेले करी। चल के माटी लगावा आई के। अरे हम मर्द हई, मर्द, कौनो मऊगा ना है। ये जी, ये क्या बोल रहा है ये? अरे ये हमको हिजड़ा बोल रहा है। हिजड़ा? What हिजड़ा? तुम हिजड़ा। मुझे तुम हिजड़ा बोल रही हो? आय? हिजड़ा है या? कहा थी रोक ले भौजी, जैसे इनका ना तो दीपावली दिन के बोहनी होई जाए, बता देती। हिजड़ा है? अच्छा। हाथ गोड़ सी के गांड बंदूक है। हाँ। मेहरारू के हमरे सटा जात है। उठा, ये धरू। हाथी के आगे अपन गोड़ बढ़ा के तोरे जात है। हे जी, ये लोग तो अनपढ़ जाहिर है, आप इनके मुंह क्यों लग रहे हो? हे भैया, तोर सबसे हाथ जोड़त हई, हमही छोट होइ जात हई। अगर हम ई नौटंकी ना करे होइत ना, तोर सब झगड़ो ना करता। जाए दहे, आज के दिन तो कम से कम झगड़ा जिन करत जात जा। हाँ, चल। तनका समझा ले ना। भौजी, तने सामने हाथ जोड़ते हैं? हैं? अबहिन खर्चा पानी कम मिला का तोहके? अरे भैया, शांति मार ले, जात जा है, जाए दे। देखो दीदी, मुझसे बहुत बड़ी गलती हो गई, मुझे माफ कर दो, ठीक है? चलो हम चारों मिल बांट के काम करेंगे। चलो। चल भैया, आओ। चल, आओ। हाँ। चलो काम करी, अभी चीजें पड़ा।